नमस्ते, हम भानु। और साथे को है? ए? कोमल। कोमल। नमस्ते, राम राम सबका। हाँ, तो रंग देख के जाने पाए गए होइयो ना, होली वाली आए। होली है। कोमल बहनी आए गई है होली मनावे खातिर घरे। हमहूँ सब जने घरे आए गए हैं, होली एंजॉय कीन जा रहा है, पूरे परिवार के साथ में मौज मस्ती कीन जा रही है। कोमल बहनी बताओ। यही साथे आप सबका भी होली की एकदम दिल खोल के ढेर सारी बधाई। बहुत बहुत बधाई, इतनी बधाई, इतनी बधाई कि धई ना पाओ। घर से लेके द्वार तक बधाई बधाई। ट्राली भर के, बोरिया भर के, झोला भर के। झोला भर के, डलवा भर के। बहुत बहुत बधाई। हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली, हैप्पी होली। सबका, मतलब सबका। हाँ। होली के बहुत बहुत ढेर सारी झौआ भर शुभकामनाएं। झौआ भर के बधाई, हैप्पी होली, बहुत बहुत बधाई। होली है। होली, होली, होली। होली, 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 होली। होली, होली। हैप्पी होली। हैप्पी होली। जहाँ परिवार है, हर दिन त्योहार है। कोमल बहनी आए गई होली मनावे खातिर और देखा सब, आहा, माता जी होली, आहा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। अरे भौजी, होली में भौजी रंग लगा तमीज से, रुको तो। अरे भौजी रंग लगाओ भाई। बस, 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 मम्मी रुको। होली है। अरे, भैया लगा रहे भाई भाभी के। पिताजी कहाँ हैं? पिताजी कहाँ हैं? भाभी जी को रंग लगा। हाय, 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 देवर जी, क्या बात है? होली है। हाँ तो भाई, सब लोग अच्छे से होली। हाँ, और ये भानु भैया। हाँ, तो हमारे और आज तो मम्मी, भाभी, दद्दा सब। सबके तरफ से सब लोगन का होली के ढेर के बधाई। बोरा भर के, कट्टा भर के, बहुत बहुत बधाई। डलवा भर के। होली है, होली है भाई, होली है। होली है। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। अत्ते मने तो होली खेले, पिताजी अलग सेट पड़े हैं। हाँ। उनका लगत मम्मी उनका भांग मिला के देन, गुटिया में बलाई के पे देखी, लाइन पे रहो, यहीं रहो। हैप्पी होली पिताजी, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। हैप्पी होली। मम्मी लगाओ, भांगे खाओ जंतु का। फिर से आप सबका, सबका होली की बहुत सारी दिल खोल के ढेर सारी बधाई हमारे पूरे परिवार की तरफ से। तो और भैया, तो मतलब गोझिया ओझिया खा लियो, हैं? भरपेट। भरपेट। बिल्कुल। अच्छा ठीक है, गोझिया खा हुआ तो ठीक है, हाँ। कचौड़ी पकौड़ी सब कुछ खाओ। बिल्कुल खा। थोड़ा लिमिट में पियो। नहीं, अरे पानी, चाय, सब कुछ, अच्छा, मतलब, हरदम गलते मतलब निकली है। नहीं, गलत मतलब वो सही है। थोड़ा बहुत लिमिट में पियो। दारू? काहे से, औ कतवा दारू? अच्छा, अच्छा। काहे से आए होली, मनई कुछ मनई भांग उड़ाई है, कुछ मनई दारू। हाँ। ऐसा पियो, हाँ। उतना ही लो गिलास में, हाँ। जितने में घर वाले न निकले तुम्हारी तलाश में। हाँ। कहूँ नरदहम पटके पड़े हो ना। पता चले संझा का चार मनई लेके तुमसे पहुँच रहे हैं। संझा के नहीं, घर वाले तो होली मिलन में बिजी हैं। हाँ। को पूछे ना, अगले दिन मिलियो टल्ली हुए। हाँ, संदेश दे दीजिए होली के बारे में। एक अहम बात और है, हाँ। होली तो खूब अच्छे से मनायो, दिल खोल के मनायो। बिल्कुल खेलो। भाई, साल भर के एक त्योहार है, भाईचारा प्यार का त्योहार है। सबसे खूब अच्छे से पूरे परिवार से हिल मिल के, दोस्त और व्यवहारी से, रिश्तेदार से अच्छे से मिलके खेलो, लेकिन हर चीज लिमिट में है। पानी वाली होली खेलो, लेकिन इतना ना खेलो जुकाम हो जाए तो मम्मी घर में घुसे ना दिए। अरे कोरोना वाला और जो जुकाम होए तो भच्च भच्च छिकियो। छिकियो तो मने क्या कोरोना सीजन आएगा दोबारा से। सीजन आए। और कोरोना देखिन दो भैया, कोरोना फिर बाहर आता है। अच्छा, तो त्योहार मनावे ना, एनिवर्सरी यार, भाई, सालगिरह मनावे आवा। 5 साल होली से, होली के बाद मावा रहा है। होली के बाद मावा होली के बाद मावा रहा है। लेकिन मैं जान गा कि यही माहौल में जब उन्हें अच्छे अच्छे त्योहार आवत है मेरे यहाँ। हाँ। लेकिन देखो, अबहिनो वही संदेश हमारा सबके है। अगर उनके कहूँ अतनो रंजिश है, तो उससे बच के रहो। और अबहिनो जौन है, अपने घर परिवार के छोड़ तो पइहो ना, घर परिवार में रहो, लेकिन बाहर वाले सबसे डिस्टेंस मेंटेन रखो। और मास्क थोड़ा लापरवाही से नहीं लगावा, तो हियाँ काने में लटका के हियाँ कह रहा था, वो सही नहीं है। मास्क वास्क लगाए रखा जाए भैया, बहुत जरूरी है। हाँ। और एक चीज और, लगभग एक साल होइ गवा अपने सबके कार्यक्रम का शुरू करत है। पार साल 22 मार्च का हम सब है कार्यक्रम शुरू किया है अवधी बानी। तो कोनो या दिमाग में नहीं रहा कि हम लोग एका बड़े स्तर पर लेके जावा जाए, लेकिन आप सबके जौन मेर प्यार, मोहब्बत और आशीर्वाद मिला, उससे यह लागत है कि ये काम वास्तव में बहुत बड़े स्तर पर लेके जावा जाए। ओके व्यूअर्स तो इतने भयंकर बाढ़े ना। हाँ। जैसे का बताई कैसे बाढ़े, ऐसे बाढ़े। हनुमान जी के पूछ। हनुमान जी के पूछ। और भैया, अपने अवधी बानी चैनल पर, यूट्यूब पर 1 लाख प्लस व्यूज होइ गए हैं और ये के खातिर हम आप सबका, हम कोमल बहनी बहुत बहुत धन्यवाद देत हैं। धन्यवाद देत हैं। सब आपके प्यार के प्यार के नतीजा है। नतीजा है। जैसे या प्यार मोहब्बत बनाए रखियो है, ऐसे ही का बनाए रखा जाए। आगे भी हम अपने कार्यक्रम मा अच्छी गुणवत्ता के साथ में कार्यक्रम लावे के पूरी कोशिश करब। जेमा आप सबके सपोर्ट बहुत जरूरी है, काहे से आपके सबके सपोर्ट बगैर कुछ संभव नहीं ना। संभव नहीं है। ठीक। एके साथ ही साथ एक बार फिर से आप सबका बहुत बहुत बधाई देत है। होली की बहुत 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 शुभकामना देत है। अच्छा वाला रंग खेलो, क्वालिटी वाला, नहीं तो मुंह में दाना निकलिए ना, सारा फेशियल मेकअप खराब हो जाए। करिए। तो चली, घर के सब लोगों के साथ होली खेले का है, आगे की वीडियो आपका दिखाई था। एक साथ में इजाजत दीन जाए भानु भैया का और कोमल बहनी का। जय राम जी की, हैप्पी होली। हैप्पी होली।